मार के ना। अरे। अरे का तू मार देबे का? अरे यार, हम कहत है, निकल, पकड़ो कहती। अरे लठिया निकाल ये बिना हम कहत रहे कि दुआरवा खोदवा दे तो मार डावा ये। चला बैठा। दुलहिन। का बा बताऊ बिया? का कही? तनी दही घोर दे तो। ना, दही ओही बाबा जी घोरवा जानता है। अरे भैया, अपने भी ना कहा। बैठे बैठे बहुत कहत रहे, एक बात कहवइया रहे। का? जैसे एक बार बारात एकदम और ले जाओ। कहत ही जाबे कि रहबे? अरे रह का सोचत है, एक हफ्ता रह ली और। अब दुलहिन का ठीक होइ गए हैं एकदम। अब भगावे के लाग गया। भगावे का, कमावे में खर्चे कैसे चले घरे के? बस इहे बात यह है, हम इहे सब आफत न कहन तो हम अउबे न करीत। अरे तो उनका तकलीफ रहन तो बोलावा के वहाँ। तो बाबू फोन करके बुला लेहन तो हम चला आए रहे, हमसे तू तो बतउबो ना भौजी। का करे तोसी बताई, आखिर हम सोचत रहे ना हुए लेकिन आइन गया है। चलो ठीक है। दुइ चार दिन और रह ले, ओकर बाद टिकट निकाल ले, चला जा, कमाई क्या है। चलो ठीक है, अबे टिकट ना मिलता है, बहुत भीड़ चलती है। चला ठीक है, जब मिले लगे तो लगे चला जाए लेकिन। हाँ ठीक है, बस जा जा, कमा कमा। हाल यह है, एक हफ्ता 10 दिन तनिक आराम करे के तो चल ठीक है। इतना टाइम होइ गया है, का निका करे लागी, काम पे जाए के है, का बताई। ला हम टिफिन। कहत ही, कुछ लाओ तो ना है ना? का लावे के, काहे हड़बड़ान है इतना? पूछा था का लावे के, जब लावे के हो तो हम बतौबे करब। जौन लावे के हो बताए दिया करा करा, लइके चला आवा करी, ठीक है? अरे तो हम बतौबे करब ना, काहे हड़बड़ान है, पूछत रहत है रोज। अरे ठीक है, पूछो हमार फर्ज आटे, पूछ लेते ही, जौन जरूरी हो बताऊ, हैं? का बात बोली? अम्मी का दो तीन दिन से हड़बड़ान रहत हैं, कहत हैं का लावे का, का लावे का है। वो जौन क्रीम ये मंगाए रहे तो मारे रहे हमका ना, अब बहुत कुछ ना लावे, इनसे कुछ मंगवाओ ना, अब हम ले आके देब। ना मंगाओ, उनको का करे का है? वो तोसे कुछ ना मंगाएंगे, जा तू कमा, काहे भी ना तोका ज्यादा टेंशन रहत ना। अरे अब हो ये तो हो ये एक बार। पगलान रही इतना दिन, इतना दिन हम झेले, कितना देवी देवता माने हम। के पगलान रहा अम्मी? अच्छा हम जाते ही। हाँ, जा। और खाए पी लिहू है आराम से। काहे बहुत हड़बड़ान है। हड़बड़ान है वो, इतना काम पर से वो क्रीमिया जौन मंगाए रहो। हाँ, वो तो हमका मारे तो वही टिफिनिया से मारे रहन, तोरे होश ही ना रही, दिमाग का एकदम पगलाई के रहन है। इतना दिन परेशान भए हम। आ तोरे बाबू जान तो चला आइन बम्बई से, हमारा फोन के बताए उनका तो। उहे पूछत रहे हमका के बताउबो त ना भवा, उहे आए बार बार कहत हाँ। ना, इनसे कुछ ना मंगावे के है, जो ना हो का हमसे बतावा करा। हम इनसे कुछ कहबे ना करब, का इनसे मार खाबे का? उहे कहत ही। सुन ना कहब इनसे हम। हाँ, चलो ठीक है अभी। ठीक है, जा कर ले जाओ। कसो? हाँ। कहाँ था? घरे और कहाँ? का भाई? हाँ। एक काम करते हैं। बतावा। आज हमारे जगह तू चला जा, हमारी ड्यूटी कर। पगलान है का यार? एक दिन हम गए कहीं देख लीन भाई। जा करा अपन जानता है। अब का भा काहे ज्यादा है? यार हमारा यार मने नहीं कहत है जाए के। इतना दिन भौजी बीमार रही तब ना गया करे बाद अब बैठ के देखबे का उनका? नहीं यार, बस मन ना कहता है, बस सोचत ही का जाई, सोचत ही आज इनके साथ रह ली। अरे रहता ना पूरा, वो बाकी ना अबे तक रहा तो का कतो भाग जाती हैं। जाबे? अब कहाँ? ड्यूटिया। अरे पगलाई यह का यार? ना जाबे? हमका हम समझ में आए कौन काम आ का बा, तोहार काम तू जनबे की। अरे यार, हमार मन ना कहता, अब इतना दिन ना गए, हम जान लगे का बताई। अरे तो ना कमाबे तो कैसे एक काम करे, ही लगा दे। बाबू आज बैठ गया घरे में, अब वहीं चार बात बोलबे करिहैं महू का। एक काम करा। हाँ। ए, हिम ना हो लगावत हो, लगाए दे। अरे चुप रहते, एक करबे यार, हमका हुआं बैठे वाला काम बा, एक करबे हम। जा, चला जा, बैठ के बैठे रहा, का तू ही करा, का दिक्कत है? का भा? यार, हमार जाए के मन ना कहता है। जा ना है भाई, बाबू के बुलाई। अरे यार। गजब मनई है यार, इतना दिन ऐसे बैठा रहा, कहा था। चला भाई, माई। चला, कहाँ चला गया? कब से हम तैयार होइके लखत ही। अरे, गाँव में तनिक चला गए हैं। तो हाँ, तो जहाँ जाए लागे, मैं होई ले, तो जा गाँव ना देसवा बा। अरे ना है, तनिक काम रहन है, चला गए, चला। चला, चला। लौटो का है। चला। बैठो माई। चला बेटवा, संभार के चले। आराम से चला। हाँ। का बिट्टी, अम्मी कानी का कहत रहिन कि पगला उगला गे रहू। का भा राम का? ओ नहीं जीजा, तोरे टिपनी से मार दे रहे ने। अरे, वो तो मारे रहन, तो जब मारे ना, तो हमका ऐसे अँखिया कउआ अनियर हो गया, चक्कर ऐसा है, फिर ओकरे बाद हमका ना पता का भवा। फिर ना तू पगलाएस गे रहू, कि चिंतित ना रहू, सबका मारे ओरे दौड़त रहू। हाँ। हमहू आए हैं तो कहाँ चीन्हत रहू? ई बिना तो हम आए हैं, ता देखभाल करे बिना, खाना वाना बनावे बिना केहू रहन नहीं। अच्छा। नहीं, वा दिन भइयो हरे यार हैं, तुहू सबको देखे, सबके घेरे रहत गया है। ज्यादा तबीयत खराब होइ गया रहन है, यही बिना यार, तब यार हैं देखा है। अच्छा। और भौजी? ठीक है। चली गोली खेला जाए। चुप रहते तुहू, फालतू वाला गोली खेले ला तोके दिखाते हैं। जीजा कबे मजाक लागा करत हैं। अरे हम कहे खाली ही आज, ओ दिन ना, ओ दिन डर लागत रहे। कौने दिन? का भा? अरे का भा, तोहका तनको ना याद है? का याद रहे? अब हमका का मालूम का याद रहे, हमका का बतउबे तब तो जानब। आतंक मचा दे रहू एकदम, घरे में आवे खोद एकदम झाँक के, कि वहाँ ना ये आतंकवादी ओदी बैठा रहे बंदूक लई। अरे तो जब होश में ना रहे तब तू मजा लेता है तू हमारा। मजा ना, बतावत ही, कहत ही। बाबा खटिया उटिया पे चढ़ के एकदम, बाबा तो एकदम जान ला हियाँ करेजा उनका हिल गया। हमसे कहे ना, अब हम घर ओर छोड़ के जात ही ना, मार डाए हमका। बाबा का गुआ? आ खटिवे पे चढ़ के रहू, नाचत कूदत रहू की। और का, हमहू जब बाबा आए, हमहू आ रहन खाना खा, उनका वहींचत रहू, गोली खेले बिना, वैसे पहुड़े पहुड़े भागन तो जान बची, अम्मा हरे आई हैं। तो बाबू आन तो उनका ऐसे घूंघट कढ़ाए के ऊ ऊ करत रहू। अब का होश में थोड़ी रहे, हमका का मालूम। अब भैया का ऐसे कौनो दिन ना भाग, जौने दिन ना कांड़े होवा कायदे। हाँ, तो हमको मारो रहन, भले उनका कांड़े ही। उनके एकदम मारे रहन। उन्हें तो हमको मारे नहीं। कानी, हाँ, क्रीम मंगाए तो हमको मारे नहीं टिपनी से। अच्छा, हाँ, वो दिन जौने भी नहीं भवा हमारे टरुआ। टिपिन से मारन, लेकिन यह यार। मार देन हुई खूब जोर से, लाग गवा है। बताओ, हम बाबू हरन सबके सामने ऐसे करत रहे। आय, और का, हमन के चिन्हत थोड़ी रहू, अम्मा एकदम करे रहा डांटे, या इनका त खुदा मारू, बताई कि ना? हाँ, हमका मारू हूँ, और पकड़ पकड़ बारे से निकाल निकाल जुआ खवा देत रहू हूँ। हाँ, हाँ, मुँह खवावत रहू इनके जुआ। बाबू हरे के सामने हम कैसे जाबे? अरे का उ करिहें, सब जानत रहे, अब लागिन के रहा भाई। दिमाग थोड़ी का जान के करत रहे हैं। एकदम जान ला हिरास गिरन भैया, तो अबे बदवा तक का एकदम ढेर उ करा रहे। सब तोसी डराए लाग रहे। बदवा तक। हाँ, वो तो भले, उन्होंने तो मारे नहीं हमका। हमका खुदे ठेल दे रहू, एक दुई दिन गिर के रहे। गोली है यहाँ ज्यादा कहू, चला गोली खेला हम। अरे का होई गया है तो? अच्छा, तू है भाई मजा लेता है, अब गोली हम खेलब तोरे साथ ही। यह एकदम सही है ना? हाँ। कहत ही एक बात कही। कहा। जा, जा भाई, मना कर दे दे। अरे कहबे तब तो जानब। न मना करबू? अरे मना करे ला रहे तो कहू देब का, हियाँ कौनो जरूरी है, हाँ कह देबे। तो जा, जा। का भा? कही? का भा बतउबे तब जानब। अब बहुत दिन हो गया घरे, कहा था? चली जाई। हाँ। इनसे बियाह करा ना दे तू। ना भैया, तोहरे घर में बियाह उआह ना करवाओ, जहाँ हाँ ठीक ही है। जहाँ हाँ? और का, अब अपने घरे दुआरे जइहे की? हम सोची हियाँ कहा ना ही हियाँ ना रहिहे ना, तोसे बियाह करवाओ। कौनो कमी है? अरे हम जानत ही कमी ना बाटे। दोनों जनी रहा आराम से, बनवा खा और पानी भरा, तू बर्तन धोवा। ठीक है। दोनों भाई जब मन कहा मारे रहा, हम सब पगलानी ना कहाँ के आ खूने पीते है रोज। अरे होई ये तनिक छुइन दे, इधर उधर होई गवा। अरे नहीं, कोनो जरूरी नहीं, लगे रहा। समझ ले, अबे समय बा दो चार छह दिन का। चला ठीक है, सोचा जाए फिर। अब हम थोड़ी कहबे माई। तो चला ठीक है। हाँ, तो माई से पूछे जाए, बाबू से पूछे जाए, तब की ऐसे नहीं। का बिट्टी जाबू घरे? हाँ, अब इतना दिन हो गया घरे तो काम वाम होई। तो भैया ले फोन लगा के बता दूँ। तू बतला लू और कह चलो ठीक है, हम भैया से बतला लेबे। ठीक है, नहीं रहा तो रहा फिर। नहीं, इतना दिन हो गया है। चलो ठीक है, भैया से बतला लेता हूँ, बबुआ से पूछे। चला बताओ फिर पूछ के आए। ठीक है। तू कहा मान जाएंगे। हाँ जा तू, हम पूछ लेबे। तो सबका बियाह है करे के लाग है। का बिट्टी ठीक है तोहका? नाही दीदी, एक्के घरे में शादी उदी ना करे के ठीक है। अरे वो तो है ये कि दूरी से आवे एक दिन, दुइ दिन का वो सही रहत है, लगे रहे लगे झगड़ा लड़ाई होत है। चला जाए दे, चला हम भैया से बतलाब तो फिर जाऊ, हाँ? ठीक है। चला। ई का? का ए? का भाई दुआरवा हमरे काटा तू तब? अरे दादा, पाइपलाइन बिछावत है, खोदत है खाती, पाइपलाइन ना है। कवन लाइन, कवन लाइन हमरे दुआरवा आए, कवन लाइन आए? ए, निकरा ओए, निकरा। कवन लाइन हमरे दुआरे आए? अरे दादा, पानी में ना पीता का? नहीं, नहीं। का बा? कवन आई दुआरवा का खोदवा? अरे सुनता बाबू। हाँ, रुका। ए, निकरा, ए भाई। अरे यार। निकरा। ए! हाँ। अरे यार, यहाँ पाइप है जौन नलकवा लागत है, कुल जौन तपकी खोदत रहेन ना, हाँ। वही सबे अहेन। अगली बार यार, इसे खोद के चला गए, दुआरे में तीन दाई गिर पड़े। अरे, अबकी न खोदिहैं, अबकी लगाए तो जइहैं, परेशान काहे बरे होता? कहो, सही कहा था, गलत? सही है दादा। का बा बाबू? ई का बा, खोदवा दे कुल, तो हम का बताई? अरे खोदवा, दूसर के थोड़ी खोद, अरे नला आ जाए दुअरवा, वहाँ ही टोटिया लगवा देबै। कहाँ उठा बैठा, हमका बतावा, हम गिर परब मारी। अरे यार, भाई मूंद देइहैं। पगला है का एकदम? का बताई, हम रच के डोलिए तो घर तहस नहस मचा देता सब। अच्छा, जहाँ तू घर है, ओके बतावा, कुछ ना, एक खोद के सब बराबर कई मूंद देइहैं, समझ गया कि नहीं? सब फाइनल कर देइहैं, का छोड़ा। पाइप ये डाले के बाद वहीं कर देइहैं, आवा। अच्छा। चला नहीं, चला घरे चला। आवा। का बताई हम। देखा, संभाल के, आन्ही ये चलत है। पता नहीं का हो गया है कि हम कुछ समझ में ना आवत है। संभाल के नहीं तो ए, अरे का तुम मार दोगे का? अरे यार, हम कहत है, निकल, पकड़ो कहती। अरे लठिया निकाल ये बाबा। बिना हम कहत रहे कि दुआरवा खोदवा जाए तो मार डावा ये। चला बैठा, लठिया निकाल बाबू। अरे राम यार, हम कहत है। भगवान। आफत ये न हो, ये खुदे हिले डोले लागत है बिना मतलब का। का बताई हम? देखा। तू सब जवन जवन करम कई देबे ना कि ये गोड़ हाथवा सब भूसा होइ जाए। अरे। क्या ही कहूँ तो। अरे माई हो। बिना मतलब का फनात है। खुश रहा दुल्हन। का भवा बाबा? कुछ नहीं, रात के चला का गए घर हमारा पूरा खोदवा दे, जेसीबी लगवा दे और कुछ ना का भाई। अरे, ऊपर का? वो आहे जौन खोदे ना दुअरवा। हाँ। वो हम सरक गए हैं। खड़े ना होई तब वहीं रहिन जाता तू यार। हमको लागत है बुढ़ाई दे, हमको लागत है घेरे घेरे चलवाई देबे तू सब। घेरे घेरे ना, तोहका जब बतावत है कि पाई वो अकड़ा तहा वही छटपटाए लाग्या। बाबा अपनाबो करत हिन। देहिम ताप ना है, गर्मी ढेर दिखावत है। नहीं तो दूसरे के दुआरे खोदे, हमरे दुआरे काहे खोदे? अरे तू ना समझ पावे, पाइपिया जाए नलकवा लागे कि ना लागे? नलकवा लागे, पानी से आवत है, उठते नहीं, एको दिन नहीं आई, खोदे खाली मूंदे, बस। चुप रहा, अच्छा। तो हुआं ज्यादा भीड़ तो ना रही ही? नहीं। माने ना चले गया तू? नहीं, आराम से जोर गए। अइया, कौनो ऐसी बात नहीं ना, जगह जगह पे सब व्यवस्था है अब। हाँ। हाँ। अच्छा। कौनो चीज की दिक्कत नहीं। पैदल चले के पड़ा होए? हाँ, पैदल वो चले। समझाई के हो गया। का बताई, लेकिन ये सुरता रहा ना, चला गए ना। सुरता लाग रहा। और रहन तोहरे मित्र? हाँ, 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 रहन। रहन। का कही? हाँ। जगह जगह लंगर लाग आराम से, वो का कहते? हाँ। खाना भंडारा। हाँ, खनवा, खनवा। तो फिर? हाँ, का है? तोहका कहे रहे ना कि जौन हो 10, 20, 50, 100, 50 दान कइ द्या, कि हाँ कि नाहीं? सुना, ई रास्ते से जहाँ से हम चालू करे, पानी पी, तब 10 रुपये कइ देत रहे। हमका क्या बोलता है तू? गंगा नहाए के आया हा, सही सही बोल्या। नहीं, करत रहे दान। चला, करत रहो बे, न करत रहो बे। कहो। हाँ। दुल्हन तो ठीक है ना? हाँ, हाँ, आई तो गोड़ धके गई, अब भले यहाँ, अब कौनो दिक्कत नहीं। अबे डर बनी है का? फिर का बनी है? जोन जोन उनके करम रहन की। अरे, अब अपने होश में ना आए रही बाबू, समझा? होश में रही तब कभो कुछ कहे रही नाही ना? नहीं, नहीं, ये तो है। नहीं तो ये जान ले खा पिए में हाल होई गिरान एकदम। घरे में आवे में डर लागत रही ना? जान ले जैसे बोकरी बिगुल डेरा, वैसे हम डेरात रहे। डेरात रह गए भैया। चला ठीक है, सब भगवान के दंड गरह रहा उतना दिन के, समझा, सब कट गए। अब वहीं नलिया में गिरा लाग तो ना ज्यादा? नहीं। लाग तो ना है? नहीं, उतना। तेल ओल गरमवा दी? हाँ, रची गरमवा दे, हरदी। अबे कहा था लागे ना, कहा था गरमवा दे। लागे। नहीं लागे, रहा दे, सही होई गए, चल बे। नहीं, गरमवा दे, कहाँ गए मनोज? पुरान हड्डी है। मनोज कामे गा ना? हाँ, वो दादी बाबू मन ना रहा उनका जाए। हाँ। हाँ। कहाँ गई तोहरे अम्मा? कहाँ गऊ? ताई पानी लेता बा। का ताई? हाँ। जो नटे गए जब न। ले आ गए नहाए के। घर और छोड़ दे। लो। खुश रह ए दुलहिन, खुश रह, जा। नहावन होइ गया अच्छे से बाबू? हाँ दुलहिन, होइ गे नहावन। ये जान ल, बहुत ढेर दिन से हमरे मनसा रही कि चला जाई बिचुआ में, अब आराम से गए। रोकत रहे कि रुक जा, हमहू सबे चलबे, त अखुतार रहेन एकदम। नाहीं त संगी संगाती जौन अटे छूट जाइए, त बाद में न जा। चल भले नहायन जाए, जब तोहार छुट्टी लागे तो। वो तो खाबे उबे अबहीं कि? नहीं, नहीं, अबे कुछ न खा। हाँ। खाए वो चला हाँ कि काम पीछे थोड़ी हटा था। ले ठीक है, तू आराम करा फिर। हाँ, हाँ। ठीक है? काकी, पान प्रसाद है, दुलहिन कइ दा, सबका बाँट दे। हाँ, ठीक है। हाँ। चलो, ठीक है। और कतेक की माला ले? हाँ, उहे हम कहे वाला रहे, बाबू रहे, नहीं बिना ना खात रहे, वहीं बिगड़ लेते। नहीं लाई। हाँ। सब खातिर दुलहिन के लाई ना पहले। और कुछ लाए है नहीं? नहीं जाते। नाहीं गए रहे का हुआँ, हम गए रहे बजारी का। अरे हुआँ बढ़िया रंग रंग के मिलत, लेहे आवे के चाही तोहका। नहीं, कुछ नहीं। 10 रुपये संझा के देब, चटका जाए खा ले। चला आराम करा, पानी पी ले बा। हाँ भाई, पिए। चली फिर? हाँ। लाग होत नींद दी तनिक गोड़। नहीं, नहीं, ठीक है, कहते ही। हाँ, नहीं, कह दे रहे कि तेल गरम है। हाँ, चला, सढ़ुआइन से कह देबा। कैसी? भैया सढ़ुआइन आना है, हाँ। हाँ, अच्छा। कहा था बाबा? हाँ? बतिये चलावा बियाहवा कैंसी हमार। मान जा तो ठीक है, ठाक यहाँ देखा। तू कहबा तो मान जाइए। ठीक है, लेकिन हिम्मत ना करता। तू चला मारा पीटत। के का? नहीं के। तुहूँ का लाठी चला दे रहन, हल्का छोए रहन, सेट होइ गया नस वस पे, और का? कौने मुँहे जाई का उन, कहीं लइया अरे, नहीं पता ये। जौने मुँह से खात है। नहीं, खात न बने, लेकिन सुना। हाँ। ठीक है। हाँ, सही में यहाँ का। काम धंधा तो करबे करे। हाँ, देखत तो है। अरे दुलहिन से कह देना तो यो से। अरे, ना मानती हैं। का कही? अरे, वो कहत यहाँ ही घरे में भऊ, कहीं चला बताओ। चल अच्छा, देखा मौका पाई तो कह दिया। हाँ, हाँ, आराम कराए। हाँ, हाँ। शुद्ध करे रहा लेकिन। ठीक। हे भैया, खोदा बा, हम गिर परब, चला पैदल चलब बरकन। चला, यहीं खड़ी कर दे। हाँ, यहीं खड़ी कर दे। आओ। चलो। बाबा। हाँ। और हम चला, हम हो। नहीं, अब ई काम नहीं ना। का भा? ननवार रे, इतना मारत रहे एकदम पूरा धोती में। अरे तो अब ना भेव, अब ननवारे वो वहीं लगाए, हाँ। गाड़ी सोई गया, चला दबा जा, कौनो पकड़ो टूट गया। अरे, कहती तू लेट गया, हम। नहीं, वो सब ना हो। कहा तही? हाँ। बात ये करे ना। हाँ, उत्तम मान चलिए, हम कूद परी, बियाह है शादी के बाद। लाज ही नहीं, हम बाबू के नहीं मरबो कर। नहीं, अबे ना। हम सोच करे हो, इतनी देर होई के। हाँ? डरात हा तू खुद है। अबे थकाई लागी है। हाँ। अब भाई मतलब। भैया, भैया। का हाल है? बस बढ़िया। प्रणाम। खुशी रह। खुश रह, बैठा। खुश। कुर्सी ले आई। आवा। समधी राम। राम, राम, राम। अब का हाल है बाबा? सब बढ़िया। हाँ। हम कहे चली घूमी आई, देखी आई, हाल चाल ले आई। नहीं, भले करे चला आया। बैठा। कहा सही? अम्मा हो। कोई दिन भाई जो नटे बोल दो बहुत। अरे तो देखे पर तो सभे के गुस्सा लागत है का? तोहका पिरात हमार, हमका ना पिराती। हमरो खलत जान ले, हमरो सबके गुस्सा लाग रहन बहुत, जो काम हो गया रहन है। लेकिन एक चीज है, नतनी बिना जितना हम फीका है ना। कहा था ही? पानी नहीं कह दले हैं। जितना नतनी बिना हम फीका है ना। अरे तू फीका का, हमार नतनिया हम ना फीकत ही। हमहू को दुख है। अब हमरो सबको दिन जान ले बहुत रंज लाग है। हाँ। पहली बात तो क्यों बताइस ना? सबसे तरजीह है, केतनो गलती हो तो तू गलती महसूस करत होकर बताइ देत है। और तू से चोरी चोरी हेस भा, होस भा। खुशी रह। बैठे, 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 बैठे। नहीं, बताए तो दीने जात, लेकिन ये है भाई, हमार भाई नात गलती करे ना, बिना सुन ले। नात गलती के रहा तो हमारा क्या हुआ? ओका बताइ देता सीधे सीधे कि भाई सब चीज गुस्सा में हो जात है। ओ भाई देखा भाई से घूमत यहाँ बाड़िया तो खात यहाँ पियत यहाँ करत यहाँ सब अपन सवाचे। तू सब इतना के है, वो आइन है बम्बई से भाग के, तो चाहे जवन नीक भई है, ना तू सहत ही बुतौना देहे रहे। अब ओनही मुँह देखे ना तो ओनही के मुँह देख के हमसे चला गए ना, बन्हाइ दे। देखा, होइ जात कबो कबार रिस खिस गया, उहू दिन देखा तोहरे सामने के बात गया। नहीं, नहीं, उहे तू पहुँचे हा, उहे पहुँचे ना। असल में का रहा है कि देखा संजोग, वो उनका उनसी होत रही, और हम तई कैसे ठेले, हम कहे कि दुलहिन काहे बरे जोन तनी के बिगड़े, और ऐसे तई ठेल दिन, और संभर न पाई, गिरी, पटिया उहे लाग, उही जगहिया पा। बेहोश। बेहोश होइ गई। अब हम तो हमार जीव और डेरान, और उतने भइयो पहुँच गए। मतलब एनहु कहा लागेन कि तू सबे का कहा हेन तेन, फिर वह जोन ते बेहोश होइ गई। तो तनी देर में पानी छिट्टा उट्टा मारे, मुँह धोवाए, एका होश में आई तो जोन ते तुरंते खटिया पर से उठ गई, मूड़ ऊड़ ढाँके लागी। देखा, उ नस टच भय रही, यानी फिर झटका म बरोबर होइ गए। उहे चीज है। उहे आटे। और चला, ठीक। और ये जान ले, अगर जानत होइत ना, तो भाई मोरे बड़ा चिक्कतो कहीं तो मूड़ ऊड़ पटक ले। अरे, अइसन तो केहू कहत है? बतावत रहा। मूड़ पटक लिया, गोड़ पटक लिया। सब सोचते रहते हैं। नहीं भैया, उ सब ना जानता है, बुढ़ापा है ना, कुछ भी बोल दे। बुढ़ापा ना होए, बुढ़ापा बहुत चालू है। नहीं, हमको जैसे सोचत रहे, जैसे हाँ, फिर ओके बात का करती है, आए के बाद वो दुलहिन भले होइ गई ना, ये जिद पकड़ लेन, हम जाब नहाए, जाब नहाए, नाही मानेन। का जनी के एहन खुरखुंडित के जौन ते सब हेर हार के ते जौन ते गएन है। बढ़िया है गएन तो। कहत ही, हाँ। नहाए गऊ कि नहीं? खुशी रह भैया। नहाए गऊ कि नहीं? अबे तो हम नाई गए, भीड़ भड़ाका में है, हम थोड़को चल पाओ। इनका भीड़िन में मजा आवत। अरे बाबा बाद में कहे ना, भीड़ खत्म होइ जाए तो। हम तो गए भाई, नहाए चला आए। चला, तू नहाए आया जना। कल दुलहिन हो, पन प्रसाद बाँट दो जाए लगे। ठीक है। कह दाएं बताऊ भैया। भले आ दीदी हो? हाँ, एकदम ठीक। का भैया? हाँ भाई। तबीयत बरोबर ये है? हाँ, ठीक है माई। हाँ, भले, टेंशन जिन ले। अच्छा। पानी पी ले माई। ना, हम पानी न पिए। हम सोचत रहे हनी कि जाए देता दो चार रोज की ताई। लिया जाई। अब कुछ दिन हुई रहे। देखा भैया, अब कौनो दिक्कत परेशानी बात ना, ओकर बात ना, चली जइहें, फिर चली जइहें ना, यह प्रताप वहाँ लिया के चला जइहें, हैं? ओकर बात ना है ना, और बाटी मन कहा उनका अपने बिट्टी के छोटका के लिया जा मन कहा है। हाँ, बिट्टी कहती रही है। रहा दे न हो, अबे कमवा है, मान लगे पूरी तरह शरीर कंट्रोल में ना आया। ना है, अब उनके लिए आइए। घरे नहीं, हमरो घरे के करवइया ना, ले चला बेटवा। हाँ। कहती भैया, दूध अब ना बिके, अब दूध बिकबो न करे। तो कहाँ अब जात है जौन चिल्लात है तू? पीबे का? नहीं, सब दुलहिन खातिर दे पिए। हम सोची अपने भी ना कहा। अरे यार बाबू, दूध बंद है, 2 महीना डेयरी पे ना जाता है, तोका कुछ पता रहत है? नहीं, एक दिन कान कावा लग तो जात रहे। ना, उनका बहुत ध्यान आ रहन, आ रहन माठा मांगे। ये सब देखा था का के का करे आवत है। अगर केहू डल्लू देख लेंगे तो कहेंगे कि बस दूध आ जाता है। एक दिन उनके घरे चला गए रहन, जौन आ रही डल्लू लेके, उनके घरे गए रहन पूछे का हमरे कियस गरहू लावा। इतना गुण के बाटे में। बाद में बतावे लागी आलू खोदे के रहे तो। हाँ। कहीं तोरे बाबा आ रहन, हम कहे, "ऊ किस कहीं गए रहे माठा लावे ना, तो उनका शक रहन दूध भर के देहे यहाँ।" अरे, गाँव देश में मान ला केहू दइन उठे, तो ई सब पिचाल ना करा करा। जाए दे, छोड़। नहीं, हमारा कहे के मतलब ये है कि अब खाली अब खाए पिए बस दुलहिन। का अबे तक बहावा जात रहा? ये ना पावत रहन का? अरे, सब माई तोहसे का बताई? जानत ही जैसे खोजत है इतना, तो तू खात ना रहे? नहीं खात रहे, खात है दुलहिन हो। का बा बताऊ बिया? का तई? तनी दही घोर दे तो। ना, दही वही बाबा दिन को रोज जानता है। अरे भैया, अपने भी ना कहा था। इनका बैठे बैठे बहुत बकवास है। हाँ, जा भेज दे। अच्छा, ना, अपना पियो को पियो, हमका सब दे देना। नहीं, सबके वहीं पी लेते तो बहाना बन जाता मोरे। कौन बहाना नाही? तो का पियो यार को बाबू, पियो। हम कहत है, तू हद कइ देत है कबो कबो। ऐसा लागत रिश्तेदार आए, पैसा मांगबे, जैसे पउबे नहीं करते ना वहीं तो। चुप रहा। आवा करा, घूम जावा करा, तुहूँ एक आध अबे ना। गत रहे भैया, लिया आवा। अरे, इतना दिन तो होइए कम से कम। डराई रहे यार, जिस तरह हड़काए रहे। अरे बिट्टी। नमस्ते माई। अच्छा, चला, नमस्ते। नमस्ते भाई। नमस्ते। हाँ। ये चला, तैयार हो घरे। हाँ, अब हाँ। अपन कर खात जाइए। जानती हाँ, है। दीदी कहती रही, कहे है दीदी। हाँ, अरे, बेग रुक जा, अपन ले ले, चल। कान निकाल, माई रहा दे। कहत रही। नहीं, हमरे करवइये क्यों ना हम ले जाब अब की? हाँ, पहुँचवा दे भैया से ना हम पहुँचा दे। कहत ही भाई, अब कैसे कही? हम तो कहत रहे, हिल मिल गए रही। जौन कहा तौन होई के बियाह शादी करा दी। कैसी? आए हमका और कतन लड़कियां न मिली हैं, हम ई में सबका बाँटब। बाबू, तुहूँ बिना मतलब वाली बात का करे लागत है, हम पूछत है। यही बरे ना जाए देता है का? बाबू ऐसे सही कहत हा बाबा, का दिक्कत यह है हमरे? अरे चला, उ बात का बात या, जब अगर दुइनो के जौन अटे, उनहु पहले इनके बाबुओ से बात होए, तब ओकरे बाद। बाबा कौनो कौनो बतिया कह देता सही। फालतू वाली नहीं, बात बतला ले। हमार का मतलब ई रहन कि भाई देखा, भाई घरे से बिटिया लाई नहीं, भाई हमरे यहाँ तो भाई एक जने का और हम ऑफर दे। भैया हम ज्यादा तैयार हैं। हाँ। जा तैयार। ऑफर देता है ना, रिचार्ज उचार्ज छूट में। अरे नहु, एक से एक भाषा इन लौंडन के साथ है। हाँ। देखा, हमार माई पूत के मलिकाना थोड़को बा, इनकर बाबू वही हैं, हाँ। उनकर जैसे मन जम के वैसे करिए, फिर असल बात तो एक घर में दो बिटिया करबे न करब। काहे? नहीं। ये जान ले, तोरे दुआ देख ले, तो चारों ओरी से भंडार भरा है। अरे, उ सब ठीक, आप वो न मालिक है, न ये मालिक है। जे मालिक बा, वो जौन आटे, जब बात करिए तो बात अलग गया। अच्छा, कहत रहे, दो चार दिन और रह दे तो। अरे, घरो क्यों हमरे ना खाना अब पीना एक बनाओ दिन न रह दे। कितना दिन हो गया आए? अरे, अब जानता है? बाबा, हाँ? आइए। हाँ, खुश रहा। कहत ही? हाँ बाबा। घर है काम में? हाँ, हाँ। बैठो, कहत ही? माला, माला लाई पहन ले। माला? हाँ। कौन वाला? वो देवी माई वाला। अच्छा, अच्छा। और नहावन अच्छे से होई गया? हाँ, हाँ। होई गवा, ई बरे जथा बरे अकुतार रहे। हाँ। कहत ही? अबे थोड़ से दो चार दिन अबे रह देता, कपड़ा लत्ता कह देते। का भक्ति जाता है का? हाँ, कपड़ा तो हम भूलिन गए। का भा बाबू? जाती हैं का? अरे, वो सड़ुआइन। सड़ुआइन तो रे, हाँ। एक काम करा, दो चार दिन और रह दे, कपड़ा लत्ता लाए दी, तो ओकरे बाद विदाई करबे उनके। हाँ। कपड़ा लत्ता अच्छा ना लागे। ना, अच्छा का हुआ? देखा, कुछ नहीं। माना करा, करा, ना तो ये कहिए कि माई, हम ये कहबे, चुप रहो, ज्यादा ना बोले के चाहिए। हम ये कहब, देखा, जैसे आए, बहुत की ही यह जान ले, जितना वो बिटिया करत ना, यह जान ले, जीव गदगद हो गया है। एक काम केहू के ना छुए देत रही, या ये नहु के ना छुए देत रही ही, वो तो मान ले दुल्हन वही तरह के रहबे भई ही। बिटिया जात यही उनका करे के चाहबे करी। तो हम तो कहब कि भाई अब रहा दे कपड़ा उपड़ा वाला ए भैया, बेटवा, हम हाथ जैसे जोड़ते ही इतना दिन, वैसे दो दिन। अरे, इतना दिन रहिए बिना कपड़ा कैसे बिना कपड़ा चली जाइए, हम सब सोए न पाउब रात। कहत ही, ये कहिए अरे, मतलब चिंता लगी है कि ये यार बगैर कपड़ा चली जाए। और का? अब सही है कि ना? ना, ये होए कि एक बीता कपड़ा बिना मुँह चोर हो। दही जामा ना, न बहिन ना घोरा जाए। अच्छा। हाँ। हमके बताई ए भैया, रह दे बेटवा। अब माई जाने माई। हम तो कहत ही चला। हाथ जोड़ते ही देखा, काहे बिना कि जो अच्छा, हाथ जे जोड़ा चला बेटवा, जे ना जा जाइए तो बेरे होए। पहुँचा देंगे, यह बाटन पहुँचा देंगे, वो पहुँचा देंगे, ठीक है? ये जान ले हम रही तो जान ले सब रही न हमका चाय दे। यही बिना तो रोका जाता है। हाँ। चलो ठीक है, कौनो दिक्कत ना भैया। चलिए फिर माई। हाँ, चलो। जाबे रहा, लेकिन अब उनको नहीं, हम घर को नहीं, नहीं। घर तो कहे आज रहा ना होए। हाँ, नहीं, हम बिना मतलब वाली वो पानी ना पीती, बताओ, था, ये कुआ से रही है। आज बहुत बोल निकलत यहाँ, हो दिन एको शब्द निकलत ना रहा, भागत रहा। अरे जनबे ना इनके, उहे सब समय समय के बात होत है भैया। हाँ, उहे है। चल बे भैया। बाबा, चल। तो कहो ना मानबे जाबे फिर, आय। हाँ, चला जा। रुक जा। फिर ना उबे। देखा, अकुतात है जल्दी तू। देखा, बचा। हाँ, चला। कहाँ जाता है? कहाँ? तू कहाँ जाता? कहाँ जाते हैं? चला, ये विदा कह दे बस। हाँ, गड्ढा खोदा है अच्छा, भाई। ठीक है, चल। कह दिए, खुदवा दे पूरा। अरे, वो पाइप ये डावत हम भैया। अच्छा। वहीं गाड़ियों दोरी खड़ी करे होगा ना? हाँ, वो हाँ, गाड़ी दो। चला, ठीक है, चल। हाँ। चले फिर। हाँ, चल भाई। चल भाई, चला। खुश रह। अरे माई। आशीर्वाद दे माई, भैया। खुशी रहे भाई। तो उसे धमाक करे के मन ना कहा, तो जान अरे ले। ठीक है, होई के बीत के जौन समय भैया का। हम तो ये कहत रहे। बस वह बहुत सोच समझ के जान ले, जयरमी करीत बस। चल ठीक है बेटवा, जाए, जाए। ना है, इनके ऊपर रंज लाग गया है अरे ना। होई के रिस खिस के लागे होत है, चला, जाए, जाए, कहत रहे, एक बात कहवइये रहे। का? जैसे एक बार बारात एकदम और ले। बाबू यार, बिना मतलब वाली बात ना करा करा। ए भाई। वो फिर बोला तो कुछ अब आई कुछ उल्टा सीधा बोल देबे तो सब उनके बुढ़ापा है, बुढ़ापा है। बाबा। सही बोले रहा। ए बाबा, हमका देख के हमार सार जाते रहत हमका हमेशा। एका देखी तुम्हार सूती खून खौल जाता है। ये जान ले। जान ले। कि जवान नहीं, नहीं उठा के दे मारी के भाई। का बा, का बा होता है? कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ? कुछ नहीं। कुछ नहीं, वो कहा जात रहन कि कमो करे है कि नहीं? आ, का रे? का करे लौट के कामे पर? हाँ? का करे लौट के? राज, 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 मारे नहीं, राज। आज पंद्रहियन से काम बंद करे रहे, मन ना कहत रहन जाए के बाबू। हमका कहत रहन चला जा तू हमरे जगह। एक काम करत है, हियाँ काम धंधा बंद कर, 8,000 10,000 से कुछ होए ना। अब जौन टेनहु के बियाह शादी करे के है, अब चुप मार के तू निकला परदेस बच्चा, समझ गया कि ना? नहीं हमरे साथे चलत है, वहीं करे। हमरे बियाह भरे के पैसा कमा लिया, तब ये घरे में आया। अच्छा, तू ऑर्डर देबे का? तो तू का करते? काहे हम खर्चा करी? अब बियाह कमा। हमहू ना। कमा तू हूँ, हम ना लाके देबे, ठीक है? बात है। बियाह करे के है ना कोई। मान ले तोरे सड़ुआइन तोरे हो गए तो कुछ कमे लागे कर। अरे उनसे जिन करा, छोड़ा, नी ठीक ठाक ना है ना, तो अंते हेरा जाए। ठीक ठाक तो सब कुछ सही लागत है हमका, करे धरे में हमका एक नंबर का काम करते, खाना पीना से लेके सब कुछ, वो कोई बात ना है, लेकिन जब उनके बाप से बात होए तब। लेकिन एक घर में दुई बहिन कैसे रही? का भवा? कैसे रही है, ये हम सोचत है बस। अब बियाह होए के बाद मजाक करबे त जान ले, फिर मारबो कर। अरे, अबे पहले बियाह हो गया, तू आराम करा, समझे कि ना? आराम करा, जाई हम घरे। ए, अब फालतू, फालतू काम तू सबे। अब तू है नहीं लगे रहा। तोहरे लगा रही, काहे बिगड़ा था हम सब? मर्द वाली बात कर। हाँ, ये तो बात सही समझ बोला है, लेकिन हुआ। हे राज जी, हाँ। कोशिश करत चलो, ठीक है, इनके भाई एक ससुर से बात करे। काम धंधा ढंग से करे, पढ़ाई लिखाई ढंग से करे। हाँ, हाँ। ठीक है, हमका कौनो कमी न मिले। रोड मींजी? नहीं, कुछ नहीं। चल रही फिर, हाँ? हाँ, कौनो कमी, हाँ, कौनो कमी न मिले। हम जब तक कहीं करब भी है।